और दुई रोटी, प्याज, मिर्चा बांध दे, वहू खाई लेबे, छगड़िया जाई बा चरावे। नाहीं बहुत घाम होई जाई, घमा होई जात है तो वहीं बहुत तेज मुड़ा उड़ा पिराए लागत है। ए खटोलिया, खटोलिया, नाहीं सुनाई परत है? ला रोटिया देई, अबे जाब, घाम एतना लागी, चक्कर उक्कर आवे लागी, पनियो नाहीं है कि वहीं मिल जाई, और छगड़िया वहीं बेहोश होए लगी है। ला रोटिया खाई ली जाई। रुक जा अम्मा, रुक जा, लाइत है, तनका दो लोटी और होई जा। अभी कुल भय नाहीं बाटे, होई जा तब लेके आए जा, आओ जल्दी से, आओ दो लोटी खा ले, तब तक दो लोटी होई जाई, ले जाए खरती। लाए बहिनी, लाओ खाए ली और जाई। और कुल वहाँ छगड़ियन के खोल दिहु, और जौन बच्चा में होका खचे के तरह दबाई दे, नाहीं तो उन्हन दौड़ नाहीं पइहें, खाई लिहे कौनो कुकुर उकुर, तब का करब बहिनी, इतना घामे वैसे परेशान रहित है। रुक जा तनका खटोली के माई, रुक जा, हमहू आइत बाटे, या खाए ली, हमहू छगड़िया खोलित बाटे, रुकी रहा, अभी जायु ना। चल बहिनी चल, खाए वाई ले, चल तब ही सथवे बैठा के तिनका बातचीत करा जाए, अकेले रहो तो नाहीं जियरा लागत है, और दुई जनी रहब तो आपन घमो लागी तो तिनका कम जान परी। चलो बहिनी चलो, का करे, हमरे सबका इहे लिखे है तकदीर में छगड़ी बकरी चरावे के, और का करा जाई। हाँ चल खटोली के माई, आज वहीं तनका जहाँ घास वास देखे रहन, वहीं मैदनवा मा, जंगलवा किनरवा जौन बाटे, वहीं बाटे, तनका हरियर हरियर घसिया बाटे, और छगड़िया जल्दी अघाई जाइए और फिर टाइम से ले आवा जाई। चल चल बहिनी चल। हुर्र, हुर्र, हुई, हुई, हुर्र। हइल, हइल, हइल। चल जल्दी, चल, चल, चल जल्दी बहिनी, जल्दी से अघाई जाइए, चल। हइल, हइल, हइल। आ एका देखो, ई जौन उजरकी बाटे, एका हाकित बा यहारे न, जात बा वहारे न, तो वैसे सोचित बा तनका चली जल्दी कहूँ बैठी, और यहार वहार भागत बाटे। चलो ढक्कन के माई, चलो बहिनी, पहुँच गवा गए। अब चलो इन्हन यहीं चरा, हमरहू सब तनका बातचीत करा जाए, ये बैठ के और का करे के है। छगड़ी चराओ और ये दुनिया भर के परपंच गाओ यहार वहार के, ये हमरे सबके कमवे है। जान थी बहिनी, अब निश्चिंत भवा गए, अब छगड़ियो चरे लागी और बढ़िया हरा हरा घास पाई गई। अब हमरहू सब निश्चिंते बैठ के बतुआवा जाई। जानत हियो, गउन जौन उहे सदिया नाई भा है, झोकई के बेटउआ का, कहत बड़ी सुंदर पतुआ पाए है झोकई। अब बड़ी सुंदर ही बहिनी, गउवा भरे में बड़ा शोर होत है, एक दिन चले के रहा दिया खाए। हाँ खटोली के माई, तो सही कहत बाटे। गए रहन एक दिना हमहू, गए रहन देखे। सुन्नर तो बहुत बाटे, लेकिन उ ई जौन मनइये पहिरत है करिया करिया कोटवा, उहे कोटवा वाला कान कौन पढ़ाई पढ़े बाटे, और उहे कोटवा पहिर के आवत जात ही, कान कहाँ रोज जात ही। अरे सही रे बहिनी, तब तो हमहू जाब देखे। काला काला कोटवा पहिरत ही, तू नाई जानत ही उ के हुए? उन्हें वकील जौन हुआ थे, वकील कहा थीन बहिनी। तब तो बहुत बढ़िया है कि गउवा में वकील मिल गए, अब कहूँ दूर नाई जाए के परी। हाँ खटोली के माई, तो सही कहत बाटे। और जानथी, हऊ जौन बेटवा के तो मने नीक पाई गिन पतोहिया, उ नौकरियो वाली बाटे। और बिटिया के जौन बियाह कीन, ओकर तो जान लियो नसीब फाट गए। ओकर तो बेचारी गज बाटे एकदम, ओकर जौन आदमिया बाटे बियाहवा जहाँ कीन है, इतना मारत गरियावत है, इतना मारत गरियावत है। आए रही एक दिन, हम वहीं रहन, एकदम पूरा देहिया भर ओकर करखा भय रहा। अरे सही बहिनी, ई हमहू सुने रहनी बतिया दूरे दूर, लेकिन आज तू बतावत ही तो हमहू विश्वास होइ गए। कहत बहुत दारू पियत है बहिनी और बहुत मारत है, दरुइया पी पी के बिटिया को बहुत मारत है, मुँहा वहाँ लाल भय रहा। एक दिन हमहू देखे ना तो हम तो सोचन कि तबियत नाई ठीक है बिटिया को, तब ई मेर भय बा। सही कही बहिनी, तकदीर फाट गए बेचारी के। हाँ बहिनी, भगवान सबके बेटियन का जुड़े जुड़े राखें, घर परिवार नीक मिले। जब लड़के बच्चे सुखी रहत हिन तो जान लियो कि माई दादा सुखी रहत हिन। हाँ बहिनी, अब चलो ला थोरे तोहरे मुड़वा में ढिलौओ हेर दी, कहत रही कल्हिया, और देर होत रहा कल्हिया, आज लाओ ढिलौओ हेर दी, ऐसे गनवा वनवा थोरे गाय लिया जाए, ऐसे टाइम पास हो जाए, बहुत तेज घाम लागत है बहिनी। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो, नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो, आवा बिताइला दुपहरिया बिताइला, आवा बिताइला दुपहरिया बिताइला। यही झुलनी के छैया गोरी हम जिनगिया बिताई देबे हो। अरे बहिनी, अरे दादा रे, अरे दादा भाग, भाग, अरे दादा रे, छगड़िया बचैबू के अपन जियरा, अरे दादा बिगाऊ आई गए, भाग लियो, अरे भाग रे बहिनी, भाग। अरे खटोली माई रुक जा रे, रुक जा, हमार चितकबरी भागत बा, रुक, रुक रे, हमार करिया भागत बा रे दादा, मार डारी, मार डारी, अरे राम रे। अरे बहिनी, अरे बहिनी, चलो दौड़ के गउवा में बताओ, नाहीं तो एक्को छगड़िया नाहीं रहि जइहैं। अरे दौड़ो रे दादा, अरे गउवा वाले दौड़ो, अरे हमार चितकबरी लइके जात, अरे कुल छगड़िया जात हैं रे दादा, कुल खाए ली आज भी गउवा।